जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। का हाल बा सुल्तानपुर और पूरा प्रदेश के जनता जनार्दन? हमार देखे वाले देवी देवता के तुल्य जौन दर्शक हैं, उनकी ताई हम फिर आपन अवधी समाचार लइके आई है भैया। और आपन जवाब एहमे कुछ द्या, एहमे कमेंट कुछ लिखा, और का नीक करी, बेकार करी, जौन कुछ करी, सब लिखें, बतावें। तो संक्षेप में जौन खबर है, ओकर शुरुआत करी। यूपी बोर्ड रिजल्ट में सुल्तानपुर के तीन छात्र एकदम चमक गए हैं उत्तर प्रदेश में। हाई स्कूल और इंटर में जिला टॉपर का शानदार प्रदर्शन है। और बल्दीराय में पुरानी रंजिश में जानलेवा हमला में तीन आरोपी गिरफ्तार भा हैं। और छात्रा मरियम तुफैल के बेहतरीन रिजल्ट, परिवार और गांव जवार सब एकदम भैया बहुत खुश बा। 24 अप्रैल से मई माह का मुफ्त राशन वितरण शुरू होए और एटीएम फ्रॉड गैंग का भंडाफोड़ भा है, तीन शातिर भैया गिरफ्तार भा है। जूनियर हाई स्कूल में चोरी के प्रयास पर पुलिस लापरवाह है। 400 लीटर डीजल ऐसे निकाल ले जैसे आँखी से काजर निकालत है, सीसीटीवी कैमरा में कैद होइ गया। सीसीटीवी कैमरा काव करे? पुलिस विभाग में आठ अधिकारिन के तबादला होइ गया है और गोसाईगंज में 19 भेड़ी, जौन गाँव में भेड़ी चराई जाती, खेतवा में दिखाई पड़त ही, 29 भेड़ी की चोरी होइ गई बा। पुलिस जांच में जुट गया है। अब भैया अपने दर्शकन के बतावत ही, एक बड़ी खबर है, जौन प्रतापगढ़ से अयोध्या के रोड निकलत है, वो रोडवा का नाम है, ओका बताओ, वो कौन कौन गांव पड़वैया बा। अभी तक आप अखबार में ही पढ़े होइहैं कि ई रोड निकलत बा, हियाँ जाए, ऐसे जाए, लेकिन कौन कौन गांव प्रभावित होए, कौन कौन गांव में जद में आए, ओका हम विस्तार से बताउब भैया। तो एका सब जरूर आप सब देखिए। तो एक बार सुल्तानपुर छात्रन का जलवा, जौन यूपी बोर्ड से रिजल्ट आए बा, बताई दी कि सुल्तानपुर जनपद में यूपी बोर्ड परीक्षा रिजल्ट बहुत शानदार आए बा। हाई स्कूल में तीन छात्र प्रदेश स्तर पर अपन नाम रोशन कइ लेहे हैं। कादीपुर का सरस्वती विद्या मंदिर इंटर कॉलेज आदित्य भूषण पांडे 600 में 581 अंक पाई के प्रदेश में छठवां स्थान हासिल किए हैं और जिला टॉपर बन गया है। मझवारा धनपतगंज के दीपांशी 579 अंक के साथ प्रदेश में आठवां नंबर पाए हैं। जिला का कुल रिजल्ट भी बढ़िया बा। हाई स्कूल पास प्रतिशत 88.27 प्रतिशत। एक बार हमें क्षमा किया भाई, बोलत की थोड़ा गड़बड़ हो जात है। 88.27 प्रतिशत हाई स्कूल के आई और इंटर पास जौन प्रतिशत है, 80.32 प्रतिशत है। इंटरमीडिएट में प्रिया मौर्य 447 अंक पाई के जिला टॉपर बनी हैं, जबकि अर्पिता वर्मा और खुशी त्रिपाठी भी टॉप तीन में शामिल हैं। रिजल्ट घोषित होइ गया है, पूरा जिला खुशी है, पूरा क्षेत्र खुशी है, पूरा गांव और नात बात एकदम पूरा बधाई बधाई सब दई रहा है, खुश है, खूब जश्न जैसे माहौल है।